भौजी हो। का छोटू? जल्दी खाना लेके आवा त, कहाँ हो? तुरंत लेके आए भैया, आई गए। जल्दी आवा। अइबू हो, कहाँ मर जाऊ? अरे भैया, निकारत रहे खनवा, पकड़ा ला, हे पानी बाटे। दिमाग खराब होई एकदम, कब से जानत है भैया, छोट छोट लड़के हैं, वही में परेशान कइ देत हैं। अरे हमरी रमुआ, रमुआ कितना लाए बा सब्जिया? का भा, सब तो खाए से काहे, सब बढ़िया बा। जैसे तोर शकल बा एकदम वैसे तो सब्जी बनाए है। बदसूरत है, बदसूरत सब्जी। अच्छा, गलती होई भैया, अब से अच्छा बनइबे। ले पकड़, हट यहाँ से। थोड़ा ही खाई ले। नहीं में नमक जनात, मने हरदी मरचा काउ नाय है ते एमे। भैया, सब कुछ पड़ा बाटे, तोहे पता न कैसे अच्छा ही नाय लागे, सब खाए से दुइये कवर खाई ले। अरे, एको कवर न खाब, कथौ लाए ना सहूर बा, दिमाग हमार खराब कर देते हैं कैसे? खाल तोहार सेहत खराब हो जाए ना कर जब मुंह बाटे, वैसे के खाना बनाई दे एकदम, बस तू अरे, हमरे मुँहे के चक्कर मत रहा, खाना खा ना खाबे हम, हट, ले भाग ऐसे। एकर नैहरे वाले पता न कैसन हन, एकर माई और बाबू भैया सहूर सिखाए हैं, ऐसे खाना बनाई जात है। अच्छा, अब ऐसन गलती न करब, खाइल छोटको। हम बड़के भाईवा से अपने हार गए, ओकर सारे के हम समझाए रहे सब बियाह जिन कर, लेकिन सरवा फोटो देखते लोग भाग गए। ना बियाह कर, वही चलते सरवा जवन हवा तू आई हो घरे में, नाई तो तू ने। चलो तू अपन शादी बढ़िया की है, खाए ले खाना। नहीं हम खाबो हम ना, यदि माई मिली तो बताई तोहे हम। हे भैया, अम्मा के लगे जिन जा, हे अम्मा के लगे जिन जा, अम्मा हमें बहुत डटी हैं। न मनही, आज हम डांट सुनब। आज तो भगवान बड़ा अच्छा दिन के आए, जाई हरियर उपार अरे हे माई। अरे राम, का हव रे इतना दनकत है? कलुटिया कैसे खाना बनाए बा? अरे बतिया बतइबे। कहत बा सास ससुर खाए लेहन तोहने के। हाँ। और भैया खाए लेहन, कहत बहुत नीक, हम तो खाए जैसे रहते हैं, न नमक, न मरचा, न कुछ हरदी में केथा लाए बनाए बू। हम तो ना खाए है बेटवा। कैसे खाना बनत है? अरे उहइ ओकर बनइया खाए बाटइ, बड़का बेटउआ। हमार दिमाग खराब होई, ओकरे हाथे के हम छुआ ना खाए चाहित करे, ठीक है। चुप रहते रे, उहइ खाए, उ नाय बताइस कैसन बा खनवा। केथौ लाए ना, अब हम इहे तोसे कहा दे, बहुत जल्दी हमार शादी कइ दे। शादी, शादी का खने बाटा, शादी के समय आए, शादियो कइ देब। अब आए शादी बिना बाने पागल भा हया। जा लियावा खाना, देखी कैसन बा। हम खाना का लिए मंगाए लो से, बुलाई के ले ले। ए, तोहई जा लेत आवा। का ओ नाई लिए बोलाई हम? पता न कैसन बा खाना भाई, चार बात हमहू कहब। जा लेके आ, पहले सुनी देखी ते कैसन बा। माई रे। अरे राम, का इतना तेज बोलत है, बोल। देख तोके बतावत है, कलुटिया के हाथे खाना बनावा न खाब, न ओकर हम हाथे के छुआ खाब। हाँ। हाँ, तोके पहले बताए थे हम। कहा जा तू मार के जोन करे खो कइ ले, ओके बता दे, हमें आज से बनावा ना खाए हमें। अच्छा जो, कहि दे खाना हमें लियाओ, देखी कैसन बा खाना। चल ठीक बा, हम कहि देते हैं। चल। कहो ए करेठा। का भैया? ए का बैठी है? माई खाना मांगे, जा खाना दो के। अम्मा आई गईन? हाँ। जात है। काहे इतना गुस्सान है? खाना वाना बनाओ, सहूरे ना, काहे गुस्सान है? जल्दी जाओ, के फुर्सत है। जात है, जात है, जात है तुरंत है। हाँ, जा। हम तो अम्मा कब्बे से लखत रहे भैया। अम्मा, हम तोहे कबही से लखत है, आए खाना खाए ले, लेकिन तू खेत माई! चली जाबू, अइबे न करबू। काली माई बनाए हन, खाए के देख कैसन बा। ले दिन खाए खाए। अम्मा, दाना कैसन चबात हऊ? बच्चे, बच्चे से खा। नहीं, बहुत बढ़िया खाना बा दुल्हन। अरे, बढ़िया तो लगबे करे तो है। तो पतोह है ना? अरे का रे, का इतना बमकत है? बहुत बढ़िया खाना बा, जो चम्मच खाइ ले। केथौ लाए खाना ना, बताई दे, बखान कर दे कर। बखान करब, काहे ना कि बहुत निक बा। बखान करे ले आए बाप। हम ना खाबे इनके बनावा। अरे हमार शादी करे का दी, शादी कइ दे, हम ही बनावा खाब। चल, ए शादी के समय आए, शादी होइ जाए। लड़की वड़की पटाए है का? फालतू जिन बोलू कहत है, मूड ना खराब करू। अगर फोटो धरे हो छोटकू मऊ दिखाई दे। फालतू बोलते हैं माई, देख लेन। तो किसने कहा था शादी करबे? भौजाई हन, मजाक करत हन राजू, का इतना दनकत है? तब एका बनावा, तू ही खा, हम खाबो बना, हम जात है। ए छोटकू, हम चला फिर से खाना बनाई देबे, खाए लिहे अच्छे से। अम्मा पता न काहे इतना गुस्सात हन, हरदम हमें अरेठी करेठी कुल कहिने आवत हन। कुकुर सारे ने कुल पत्तल छिटकाई नान। बतावा, एक जगह गोलियाए रहे, यहीं जराई देब, लेकिन नाही, उन्ने सूंघत सूंघत पता न कहाँ से पहुँची, पूरा छिटकाए उटकाए नहीं। ए हो? का हो? ई सब हमार काम है, तोहरे हाथे शोभा नाय देती, कुल करत बाटा। पगलेट हऊ का? हम तू बाटा है का? जहाँ हम रही तू अरे राम, पड़ोसी देखी तब्बे का कहिए, कहीं मेहररुआ घरे में बैठी बे और मनसेधुआ पतरी फेंकत। रान पड़ोसी के तू देखे दे और कहे दे, ठीक हो? अरे चुप रहा। हम तू एक है, जौन हमसे होए हम कह लेब, जौन तोसे होए तू कह ले। हमार महतारी बाबू ऐसन संस्कार नाय दे हन न कि पति काम करे, पत्नी घरे में बैठी रहे, उहो पतरी फेंकबा तू। तो यही विधा मने करे आए रहे, कुछ और कहत है? आई, हम आए रहे काम से, कुछ तो देख लिहे, फेंकत रहत। हाँ, बताओ काम। हम कहत रहे, हमें ने 1000 रुपया दे। 1000? हाँ। का करबे? हम अच्छी साड़ी लेबे। का होए सड़िए? सड़िए जाबे कतौ पहिन के, काम बाटे। अरे बतइबे, काम धंधा हम न जानब तो के जाने? चौकिया जाबे पहिन के। अच्छा, दर्शन करे? हाँ, नई साड़ी चाहे। तो ऐसे कह देना, गाड़ी आई बा तो पहिन के चौकिया जाबे। हाँ, तो 1000। दर्शन करे। चला देत है घरे में आवा। हम तो 1000 डेरा डेरात कहत है, अगर और होए दे दी। चला और ले, चला। शॉपिंग करे जाबे ना? आवा। पैंटे में रखे है का? हाँ, तोहे तो बताई, तोरे तो जैसे सुझावे ना करत के ले ले। बताए हो तो हम ले ले होई खुदे। हला। तो कागज है। अरे, भात कागज पत्तर ना धरब। अरे, दह निकाल ले। तू रहे निकाले के। तोसे ना मिले। ना, इतना ही बा भाई, इतना ही मांगे हो, उद्दा, हाथ छोड़ा। लेकिन और हमें थोड़ा चाहे। हाँ, चला, चाहे तो बिहान ले लू ना, इतना। पाने नंबर बताई, फोन पे कर। हाँ, इतना में शॉपिंग कर ले, ठीक हो? आवा, चला। पैसा तो हम पाइ गए, हमरे ओ जना दे दिहन। अब जवन जवन इच्छा कहे तवन तवन हम जाए, सड़िए ना आए, सब कुछ खरीदे। ए? हाँ? कहाँ पैसा पाई रे? हाँ? छोटकू पैसा देत कहत है। कहाँ पाई है? हमरे साहब देहन है। तोर साहब देहन है? छोटकू पैसा रुको, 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 शांत रहो, शांत रहो, बुलाओ थे। ए भैया, यहाँ बता। अरे तू बुलावा, लेकिन हमें पैसा दे दे। दिमाग खराब, मार भाई थपड़ी जाए तो का हम। छोटकू बहुत चिरौरी के है, तब दे। हट, हट, जल्दी आओ। दे छोटकू पैसे कहत है। का रे, का चिल्लात है? पैसा। किसन पैसा दिया? हमार पैसा छोड़ ले, हमें पैसा देवावा। शॉपिंग करे यार जाए। बड़ा भाई है, ठीक न तो जोगवा थे, दिमाग खराब कर दिया है। छोट पाओ तो धान उठा लेते इतने बा भाई तो हैं हम। हमें पैसा का भैया, रोके शॉपिंग करे के साड़ी लेके बा। कुछ ना। मन बढ़ाओ तो मेहरारू के। ए भाई, ये तोहार गोड़ धइ ले, हमें पैसा दे दे। का मेहरारू मन बढ़ा दे, ओकर जौन जरूरत पड़े तो। नहीं, जरूरत हम ना, तब मन बढ़ जाए, नौटंकी करही। तोर मेहरारू है, तै ना देबे? नहीं, ना दे। दे भाई, ये चल, ठीक हो, अपने मेहरारू ते जिन दे, ठीक हो? हाँ, ठीक हो। जाए दो, राय दे। दिमाग का पैसा देते ना है। भाई, ये दे पैसा। मार दे, मार खींच के बोलबो ते। तो वही मन बढ़वत बाटे। और उनके हिम्मत मारी, मार पैसा छोड़ लेते। जिन बोल भाई, घरे में अगर एक में रहा एक बात आराम से, क्यों नरम, क्यों गरम, होई कर। कहन मार ना तो हम कहता, नरम गरम आ जाता। छोड़ ना पैसा, कहीं से हम सपना सजाओ तो पैसे पाई जाब, शॉपिंग करे चौकिए जाब, चौकिए जाब। चल, हम फिर पैसे दे देब ना। हाँ, तू देबा ना, हम जानते। कहत, दे। कहत, कहत का जानी कैसे निकरबो की है त। चल दे। खाली काम करे बिना हम मालकिन आई, बस पैसे कौड़ी मांगे। जब कुछ कहा तब छोटकू जने हरदम तिनगत रहत है, हरदम तिनगत रहत है। कितना बर्दाश्त करी? कहे से ना हमार मेहरारू आई जाए, हम ओके ना देब ले। ठीक है? अरे उनकर मेहरारू तो का कही ओकरे समझ में? उनकर मेहरारू आई जाए, ओके जान ना, ना खर्च बर्च वाली रही, ना देंगे। हम और सब एक ही तारे बाटे। हमें पैसे जाए, हम कुछ नहीं जाने। ए, चल, चल, और दे दे पैसे फिर, चल। लेकिन बताए, बताए जिन, आओ। चोरी से देबा, इतनी बड़ी डर बा। तो देखावा तब हम लेबे नहीं करब। नहीं, चल देते, चल। अब अपने बहिनी के लगे फोन करके पैसा मांगी, हमें बाजारे जाइन के परे। हेलो दीदी, नमस्ते। हे दीदी, हम ना चौकिया जवइया है, और वो नया नया साड़ी कपड़ा चाहत है। हमरे बा नाय पैसा, जौन उनके लगे रहा देहन, तौ छोटकू जने द कैसन नाराज होइगेन, उन्हें दे देहन। हमें कुछ पैसा होई ने तो हमरे फोन पे कइ दे तू, तनख्वाह पाई तो हम भेज देबे। अरे ओकर 3 साल ननके बार उतरवाए होइगे बाटे, और जाए नाय पावत है, कैसो तैयार हो भय, उनकर मुँहे नाय सोझ रहा, उनके हमहू ज्यादा जरूरत रही पैसे के। भेज बहिनिये जल्दी। अरे उधार मांगत है जानू, उधार मांगत है, पूजा पाठे में लेके दुतहार पैसे लेके न जाबे। हरदम हमरे जरा रहत कहत हऊ, ऐसे कैसे बोलत हू? पैसा देबू त लेबू, हमें फोन पे करा। बड़ बहिन हऊ, इतना चली गयो। हाँ, यही नंबर बाप रे। अरे, हमरे घरे के मनई सब ठीक हैं। आई, यही है त का? हाँ, ठीक बा, भेजा, ई भेजा। तुरंत भेज। नाहीं आए मैसेज बताइब ने। हाँ? हाँ, भेजा मैसेज। आई पैसा, पैसा तो आई गे। रख बहनिया, बहनिया फोन रख, रख, रख। अब हम चले बजारे। टेम्पू ये छूट न जाए। हे, ए! घर दुआर देखम तनी बजारे से। अरे, कहाँ? तनिके ही 1 घंटा रहा, हम बजारे से आवत है। कैसन बजारे? अरे जात है कुछ साड़ी लुगा कपड़ा आने। कहाँ पैसवा पाइ जाओ तू? पैसो अपने बहनिया से मंगाए है। पैसो तनी दिखाओ तो। अरे देखे में नाहीं, फोन पे करब। अरे देखाइ खाली पैसो बस। अरे मोबाइल में बा। मोबाइल में बा? हाँ। चला ठीक बाटे, घर में जा। ई कुल हमरी के ना भाव ना होए देब हम। चला निकला। अरे हम अपने बहनी से पैसा मांगे तब हम ना खराब करो भाई, दो तीन लप्पड़ लगाई देबो हैं। हमने रह जो तू बजारे घूमबू और कहा तू हमार बहनी दे हैं, बहनी तोहार बड़ मनई हैं, खाए बिना मरत है तो पैसे दे दिहिन। ऐसे जिन कहा, सब कमात खात बा, सबके पैसा कौड़ी बा, जाना तोहरे बहुत बा, लेकिन घटा बा, जरा बा। 1000 देहे तो वो छोड़ लिए। चल हटा निकल ऐसे, चलो, चलो। छोटकू, हम जा तो हमें रोज काहे दिमाग ना खराब करो। नहीं, हम जा बजारे। चलो, चलो, जवन चाहे हमसे बताओ, भैया से बताओ, लिया कहीं, लेकिन फालतू बाजार उजार ना जाए एक बार। भैया के बाप तो तू खुद ही है ना जाए देता। चल। हम आज बजारे जा। छोटकू, रोज हम बहुत बर्दाश्त करी थे। आ माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई, ना जा, ना जा, ना जा, अरे माई रे, अरे माई रे, नदी गाड़ा मार दे रे। आज सरसों झुराई गई, पेरावे के बा, तेल नाहीं रहा, हम कहे जाए के पेरा लियो, इतना बनाई देहे निक के तब। हे अम्मा। का भवा? अम्मा, हमें छोटकू जने मारन घसर घसर पीठी में। काहे के? का ना, बजारे धोए नाहीं जाए के बा, मुँहे जात रहे कि साड़ी ले बजारे, अपने बहनी से पैसा मांगे रहे। का दान हमरे सब रात में तू बजारे जाबू? सही मार देहे? तो अम्मा झूठ लागत का? देख हमार पीठ लाल होइ गई बे। अच्छा, अच्छा। देखा या देखा। सही मारेस का रे? अच्छा, चुप मार, चुप मार। इतना कड़ा कड़ा हाथ ले बाटन, हमें मार दे। अच्छा, चुप मार, चुप मार, बोलावत है, चुप मार, चुप मार। ए सरपेस, हियाँ आवत। इनकर इतना मन बढ़ब, जब होए तब। का माई? कितना भी न तो लेके मारा है। या माई तो रहना दे भाई। करेठा माई आई नहीं तो सो रहना दे भाई। काहे खरदम ओके, काहे कैसे बोलत है रे? शॉपिंग करे जात रहीन, हमने कथा भी ना आई करे, हम भैया। बिना केहू के पूछे पाछे जाहिन बाजार करे। हरदम जिन बोला कर, देवर है, देवरे के न्याय रहा कर। उ अपने पसंद के जाए, जौन ओकर मन कहे ले दे, तै काहे के बीचवा में भांड होत होके हरदम मारत है, गरियावत है, झटकत है, पटकत है, ऐसन काहे करत है? मनई जब तक है ना, तब तक केहू बाजार हट के ना करे। जब मनई न रही तो भले चली जइहीं। मनई। समझो? हाँ। हमार मेहरारू आ जाए, इनके ना उड़े ने। एक जगह घरे में रहे, स्थायी रहे। हाँ, तब तो बहुत अच्छी बात बा, ठीक ही बा। इनके ना जो हो बाजारे ना जाए, बैग टांग के। भाई चारू ले ही जात रही है अपन सर सामान। तोहे बोले के ना जात है, तोहार मेहरारू भाई और शिक्षित आए, सामाजिक आए, घरे में रहे वाले संस्कारी आए, भाई ठीक ही है, और अच्छी बात बा, लेकिन मारा गरियावा जिन सामना, समझा? ओइसे हमरे नदी गाड़ू बटबई के फूंके ले आए। हम जई नहीं तई मार देत बाटे। हमारे एक पैसा के कदर नाहीं करते न अम्मा। नहीं, अब ना मारी, चला, चला, कैसे मारी हम बाटी ना? कर मन बढ़ गया बाटे। पूरा दावा दिखाई रहा है। The next day. ए! का भैया? दूरो कौन लड़के लैट्रिन करे बा? वो बच्ची के केहे बाटे तेजी से लाग रहा हो करे। मारे हो पूरा छनौर मचाई दे है एकदम दुआरे, गंधावे ना आए रहो एकदम। नाही भैया, हम चलत है साफ कर देबे, कहे हमार खराब हो जाए पैंट, हम तब वही बैठा दिमाग खराब कर दो दुआरे, कितना दिमाग खराब हो देखे के बाद। अरे भैया, लड़किया बच्चा हन, कह देहन त का करी, हम साफ कर देबे। हमारे लड़के रहे देखो, ऐसन काम ना करे। अब चला भैया, लड़किया से केहू ना जीत पावत, अब तोहार न करे त अच्छी बात बाटे। अब का करी, लड़किया जल्दी जाओ, साफ करत है। जात है, लड़किया रही कई देस त का करी। अब इनके मारी हमार लड़किया लैट्रिन न करे पावे। अबे एको साल के नाई बाटे, इतना बिगड़ के बहाए देत हैं। ट्र, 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 ट्र। फोन आई है। हेलो। हाँ। हेलो माता जी। हाँ भैया, बोला। अरे हम अगुआ बोलत रहे, हम कहत रहे। अच्छा, अच्छा। आप हमरे लड़किया के देखिन, कुछ जवाब ना दिहिन, का भा? अरे भैया, हमें लड़किया पसंद बा। तब का होए के चाही? का होए के चाहे, तोहई सबके जवाब करे के चाहे, ओके पूछे पछावरे के चाहे। हम तो कहे, "अबे तू सबे का करवासा है यार?" हमने एकदम रेडी है, हमने कौनो दिक्कत ना बा। अच्छा। हम तो सोचत हई ना, ई 10 दिन के लगने में बियाह होई जाए। बस, बस, ये हमहू चाहत रहे। चला ठीक हो, तब समझ ले ना। हाँ। धरावा उरावा कौनो टेंशन ना बा, पंडित जी से हम पूछे रहे। अच्छा, कुल बताए न, शुभ शुभ बा। आज से दसवें दिन बहुत बेजोड़ लगन है, वही दिन फाइनल हो। ठीक है, ठीक है। ठीक है माता जी, रखत है। रखा। ठीक। आज बेटवा के बियाह कंफर्म होई के परि गया। अरे माई। आय? किसे बतियात रही? बेटवा तोहार बियाह तय होई गया, 10 दिन बा। अब तू आपन कपड़ा लत्ता तैयार कइ ले, चला अब तोहार दुलहिन लियाई दे, तो हम आराम से रहा। हाँ माई है, हम चाहत रहे जना करेठी से कम से कम छुटकारा मिले। हमार मेहरारू है, अच्छे से खियाए बनाए, एकदम अच्छे से रहे, कौनो टेंशन न रहे। अब तहूँ भी एकदम अच्छे से खाबे पीबे। तोहरो जवनिया सही होई जाए, चला, काहे से कहे एकदम करेठी करेठी त कहब छूट जाए तोहार। चल। चल। चला, हरदम एक हमर पतोह बाटे त करेठी गोहरावत है। हे अम्मा, हे। का दुलहिन, का? तू कहाँ दौरी ओरी लेके जात हो? अरे रानी हरियर। अरे दौरी फेंक तू है, देखा दुलहिन आए गाड़ी खड़ी कइ के। अच्छा, अच्छा, चला, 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 चला। गजब तू बाटू, जल्दी बढ़ी चला। अम्मा, आवा जल्दी। माई, जल्दी अइबी रे, कब से आए हई? आराम से आऊ हो। धीरे धीरे उतरा छोटकू, दुलहिनिया भाई नई नोकर है। पकड़ा दुलहिन, पकड़ा। चला। अरे हमारी माँ, हट, हट। अरे कुछ का छुआ थई? अरे साबुन से नहाए धोए। तो करिए को तो पूरा चढ़ जाए करो ऊपर। क्यों रे? चल। हट। नहाए धोए है। माई देखा दई रे। बहुत जिन बोल, करियई चढ़ जाए। अरे! चल। अरे हमारा शौक है मार देवरान। भाई पेंट हो जाए। अब हाँ, दिमाग ना खराब करो। कितना बोला था यार। छू जिन। गोर के पाए हैं तो करियई, करियई करत है। हाँ। उ ना पतोई है। आओ, आओ। मलकिन। हाँ। सुना, मुँह खोला। खोलत ही, छोड़ा, खोलत ही। बोला। हम कहे माई बाप का हमरे इज्जत करू। ठीक। और खाना पीना टाइम टाइम बनाए खियाऊ, हमहू तू। अब करियई जौन बा हमार भौजई देखत हऊ ना? के? भौजी बड़की, उनसे दूरी बनाऊ, बहुत दुष्ट आत्मा है इन्हों। काहे के उनसे दूरी बनात हो तो घर के सही ना है, हमसे ना जमत उनसे, हम जौन कहे उतने सुना करा। ठीक बा। हाँ, फिट फट से रहू। ठीक। सज धज के एकदम अच्छे से। एकदम अच्छे से रहू। करे ठीक ना जिन रहू। नहीं। समझ गयो ना? हाँ, साफ से। चलाओ, चली। चली। हाँ। डार्लिंग, खाना लाओ तो। का भयल? खाना लियो, खा ले। ला, खा ला, खा ला। देखा, आराम से खाया, गिरे ना। नमकवा में बहुत ज्यादा पैसन। का? का कहला हा? नमक ज्यादा बा। नहीं, कड़ू असले चुप मार के खा, ठीक है? चुप मार के खा और कुछ कहा मत, समझा? नमक इतना ज्यादा ना आए हो, खवात ही। कहाँ नमक ना आए है? अरे हमरे राम राम, नमक के साथ साथ मसालो ज्यादा में। तू बोलबा चुपचाप खान तो फोड़ दे मुँह, समझा? इतना मसाला ना आए हऊ। कौन मसाला ना, कुछ ना आए है, समझा? और ऊपर से हरियर हरियर पीस के बनाए है सब्जी तबो। खाना ठीक ना लगता। चुप मार के खा ले, नहीं दांत तोड़ दे हम, समझा? अच्छा। कहो हे छोटकू। का भाभी? कैसन तू सब बात कहिया के है? हाँ, हम बाहरे रहे, आवाज आवत रही हो, उनकर मम्मी ताकत रही जियावन के। कौनो बात ना भाभी, कुछ ना। कैसन कहा था खाना ना नीक बा, खाना ना ऐसन नीक बा? कुछ ना, खाना ठीक बा, वैसन कौनो बात ना हवटे, तनी बतियावत रही खाली। कैसन प्लेटे में खात बाटा हा, थरिये में सजाए के आवे के चाहत रहा। प्लेटवा में लिया के दे दे, हमके प्लेटवा में खाई ले। का भा? थोड़ के चाहत प्लेटवा में ना, हथवा गद्दियो खावा हमें लागत हे है। दीदी, हम सोचे कि इनके थोड़ के चाहत रहा त का बड़की थरिया जुठरवाई, छोट के प्लेट बस उही के नाते ज्यादा इच्छा ना रही, भूख रहा ज्यादा ना। जाए दे, एक प्लेट माजे धोवे खोए ही गद्दिये ले खाई लेवा का। नहीं, नहीं, प्लेट में खाई ले, थोड़ा भूख कम रहे नाते। जल्दी जल्दी पूरा खत्म कर दिए, ठीक है ना? ठीक, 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 जा। खाइल खाइल माथ धोए धाऊ दिहे ऑर्डर देहे हैं। अरे बाप रे बाप, भाभी नहीं, उहीं भीतरे किचने में पता न केतना काम उबियान बा कि काव बताई। ए ये सब मम्मी बाहरे रे। का? कुछ पैसा के जरूरत बा, दे देता। तोहई ना, जब सुना पैसे के जरूरत रहत है, हमरे पैसा ना आइब, जा हट के। नाही, हमें चाही, हमें जाए के बा बजारे। तोहरे तो पता न केतना काम पैसा के बा, तू तो हमरे बस के नाई हो, हमरे पैसा ना आइब, हट जा। मार के दे दे जानू। जाबू कि नाई? नाही, हम ना, जब तक देबू ना तब तक जाब ना। नहीं, नहीं, पैसा नहीं बे। काहे उठौआ चूल्हा आयल ही का? हमहू आयल बियाह के, हमहू के चाही। का हम पैसा कमाइत का? आवत हूँ हमरे लगे चढ़ के। जाए के वही बेटवा से मांगा, हट जा हमरे लगे से। ठीक बा, जाती उन्हीं से कही थे। चली यहीं चबुआन। हे मम्मी पैसा दे दे, जौन पट मम्मी कमाई जात, इनकर भलवा भाइन। जिंदगी खाई जात जात हैं, जितना पतोई नहीं पतोहा हैं। आज सारा बहुत दिमाग खराब बा। का दिमाग खराब बा? का भो? दिमाग खराब बा? का मलकिन? पैसा वैसा रख लेवा, चला दा, हमें बजारे जाए के बा। नहीं, पैसा वैसा ना बा, बहुत इस समय ठाला चलत था, पैसा वैसा ना, काम धंधा बराबर ना बा। ठाला का हम गारंटी ले ले ही का? हमें चाही तो चाही। आ, जब कहा थे ना बात, कैसे परेशान करे हो तू? नहीं, हमें चाही, हमें जाए के बजारे। पैसा ना बा, जा हटा यहीं से। का कहला है? पैसा ना बा। तो से काहे ना देबा? काहे ना देबा? अरे, अरे, कैसे ना अरे, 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 अरे। ई का दुल्हनिया, कहाँ छोटको मार खात है मेहरारू खाते? मार ना खाती भाभी, पैसा मांगत बाटे, हम कहती पैसा ना बुझा मारत है। अच्छा लागत ना होए, कहाँ से ओकर हथवा फूलेस बाटे। मजा लेत हऊ तू अब। मजा का लेत? कितना मांगत पैसवा? कितना मांगत है रे? 2000। अरे छोटकू, तनी ओहर चलत है। बैठे भाभी। लाख 2 लाख बात थोड़ी न बाटे, 2000 त मांगत है, ओतना त कानी अंगुरिये से हर बार घुमाई हाँ, जैसे पैसा पेड़े फरत भौजी, तू ऐसन बोलत हऊ। आए, जैसे लागत बाटे लाख 2 लाख मांगत बाटे, तोहर खेत गिरवी धराई जाए, ओहर त छीके पैसा गिरे ले आगे तो। एक्का रुपया ना लगे बा, परेशान न करे, जा तू हट कहीं से। नाहीं, हमें लिया के चला। तोहार भौजी का दी तबो समझ में ना आवत है। अरे छोटकू, लिया जाता। लिपस्टिक फिपस्टिक कान तान कुछ लेवइये देवइये होए, दुल्हन बराइन है, लिया जा। 2000 रुपया कुल धरे रहे, वो खर्चा करवाई देबू तू अब। अरे गोर ओर के बाटे, जाओ का देवावा, हम तो करिए कब्बर रहे। का भौजी, का मजा लेत हऊ तू, हमार काहे परेशान करे हऊ बतावा? ई परेशान करे तू उल्टे सीधा हमार ही मजा लेत हऊ। मजा ना लेत है छोटकू, इतनी बढ़िया शौकीन दुल्हन जब लियाई है त खर्चा बर्चा करहिन खोए, कमान भौजाई चला, है, ढेर मत बतियावा, समय होत बा। हम जाके तैयार होती, फट से आवा। चल अच्छा चल, चल देवाई देई। भौजाई के पीछे पैसा ना लागत, मेहरारू के पीछे बड़ा पैसा लागत। भौजी तू बहुत मजा लेत हऊ, हम जानत हई तू पहले वाली बात बोल बोल कुल मजा लेत हऊ। चुप रहता, 2000 के तो ओकर खाली काजर आए, और का बात तो कहा था। इतना मजा जिन ले। चला आवा, जल्दी चली चली। चला फटाक से चला। अरे, कहाँ जात हा छोटको, दुल्हनिया के बैग और लिया के? जात ही भौजी के मार्केटिंग करावे, तनी सामान खरीदवावे। अरे तू पागल भा का? अपने किहाँ कहिया से रीत रिवाज होइ गया कि दुल्हनी दुल्हा बाजारे घुमावे? जरूरत बा भौजी, समझा करे के देवाई जरूरी बा। अरे अपने किहाँ छोटको ई रिवाज ना है, मरता दुई लात घरे में घुसल बैठी ने हाथ घुघुट काढ़ के। ई का मारिया दीदी, ई अगर हमें छू दे तो मार बनकर कपारे फाट जाई। रिवाज ना है, दुल्हन जाए बाहरे, उहे दुल्हा के साथे। नहीं भौजी, जरूरी हो, जा। अरे, तू ही सर सामान लिया के दे, घर में जौन काम काज होए, कैसन बाहरे लिया के जात है? जात भौजी, परेशान जिन हो, रास्ता जिन रोका, लिया के जात है, जाए दे। देखत हऊ, देखत हऊ, ठेलत कैसे बा? या तो अब टू टू करत बैठतीन घरे में। ई कैसे मारिया, इनकर मजाल हा कि हमें छू के देखावन, फोड़ दे। चल। अरे, अरे, अरे। हाँ, छोटकू। चला हो ले। काहे के फालतू बोलत रहते रे भौजी, समझ में आता है। काया छोटकू, ईटा पाथर नाई है, मारा। चल। भागी है। चल फट से भाई। चला। आजा तू झूठा के हाथ अब भाई। अरे छोटकू, बुढ़ऊ उढ़ऊ देखिए का कही है। अब का करी भौजी, जब ना मानत देखा तो कहत कपार सपार कुल फाड़ दे। बेइज्जती होई जाए, जैसे लागे जा तू अपन काम करा, मजा जिन ले भौजी, जाए दे। मजा ना लेत है, भन सब कहे बिटिया बहिन भाग गई। कुछ नहीं कहे के, चला। अरे बाजारे कैसे लिया जात है? आवा। चला, चला, चला। अरे हे छोटकू, बड़ी बेइज्जती होए, देख लिहे, तोर नाक कट जाए। केहू के मेहरारू रहे, कैसे आपन मेहरारू ले कुड़त हन। अब धीरे धीरे लाइन पावत हन हो, हमाई कहाँ बेइज्जती होत, हे होत, हो होत, आपन ले कुड़त हन, रोके अपना रुकत हन। हमका घर घसावे लागन, जैसे लागत तो नहीं मेहरी रहे। उड़ा, अब तू और आप भोगबा, घबरात का हा? ई बतावा, उ का? साड़ी हमके इतनी पसंद रहले, 500 का साड़ी दिवाए के, आ तू हमके उ 5000 वाली ना दिवाया। अरे 5000 वाली जब पैसो रहे तब देवाई ना, पैसो कहाँ रहा? काहे बाद में ना दे देते तो तोहे तो मन को ऐसे। अरे, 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 तो काहे मारा था इतने? भैया तोहरे के बहुत मस्त क्वालिटी है। मत मार, मत मार, काहे मारा था ई? ई का हो, हरिन का होता? ई का होता? बच्चू पतोहिए गाई। अरे हाँ यार, बच्चू पतोहिए हो, पता न का लफड़ा करे बने पति हुआ से। चला न दिगाड़ो, असली घर मत मार, मत मार, हाथ एक दो मिला लखा खान नहीं रहुआ सारा जुआ। तो का करी? ओए, तो हमार मजा लेवावा छई। मजा तो है घरा दिवाई थे, चला तू पहले, चला दिवाई द मजा। कहो यार। का भा? हमरो बियाह परब कहीं ऐसे हमरो मेहररुअन मारे। बियाहे के बाद ना सब की है गति रहत भाई। क्यों रे? जब सोचा इनका जो ना बहरवा इतना उ करती है, सासत करती है, अंदरवा का करत होए, का दशा होत होए इनका? हमारे बेलनवा बेलनवा खूनत होए। अरे जाए दे, का मतलब है चला हमसे तोसे? चला न दिगाड़ू असले, हमार एक चॉइस रहले, ओहू के पूरा ना कई पइला है ना। चला तोहे घर बताई थे हम। चला। काहे ते परेशान करे ही बताओ ते? काहे ना हमारी इच्छा रहल वो साड़ी के लेवे के। चल अच्छा आओ। चलो बतावत ही, आवा। आवा। अरे मार जिन कतई भौजइया देखी देखा, मतलब काहे ते हरदम हमसे लड़ाई झगड़ा करे रहत ही। जब देखा तू भौजइया से डरात रहेला, जैसे तोहे काटे ही तोहर भौजइया। भौजइया हम बहुत सताए है, परेशान करे है। अगर तो हमें परेशान करबी ना, भौजइया हमारे बड़ा मजा ले। तो हम का करी ओकरे बदे? तू जाना तोहर भौजइया जाने, हमें जौन चीज चाही तौन चीज चाही। चल अच्छा, 5 दिन का मौका दे, 5 दिन बाद तोके देवाई देब हम। 5 दिन का, सिर्फ 5 हाँ, दिन? 5 दिन, 5 दिन। 5 दिन के बाद हमें जाए के है नैहरे। ठीक बा। और ना मिली, फिर ओकर हाल, तोहर वो हाल करब ना, तू देखे लायक ना नहीं, नहीं, देख, देवाई दे 5 दिन बाद। हाँ, हमें चाही। ठीक बा। हाँ। जो, जो, हाँ। चार चूल्हा के ना आग भौरा देब तोहे खाए बदे, अगर ना 5 दिन में पहुँचौला हमें। ठीक बा, ठीक बा, देवाई देब, देवाई देब, जो। हाँ, नदी गाड़ू, जब तक नैहरे से ना लाई चूड़ी कंगन ना, तब तक पहिने के ना मिले। तोहरे जर गए रहला, तोहरे रहबे ना करत पहिने बदे देवे खातिर। ए छोटका। का? कम्प्लान हमरे बिटिया के दत, यही कतौ रहा। हाँ, हाँ, यही छोड़े हैं ननकी तो। अरे राम, हमरे जूठ लग ग कुल। ई क्या जूठ गिराए छोटको? हमार बिट्टी आ रही, का यही खाए? ये खाना खाए, ये गिराए हमरे मेहररुआ। अरे छोटकू, हमार बिटिया जाए खेते में पट्टी करे, तवन तोहे खराबे लागत रहा। इतना जूठ है बिस्तरा, कैसे तोहरे नींद आवत है? ए! का हा? अगर रही जूठ के काट के फेंक दे तो कहो चावल सावल गिराए है ये। कौन देखो कैसे काला दबाई दे, मर जाई। दबाई दे। अरे रानी, ये क्या करत हो? अरे लटइया का कसम दे रे, मारा फेंके क्या बता? चुप मार के साफ करके आवा, जाना? हमें ऑर्डर मत देवा करा काम करे खातिर, ठीक है? अरे खाली तक रे भी इतना साफ हम करब। और के करी? चल अच्छा महाराज, हाथ जोड़ से जल्दी साफ करके आवा। ठीक हो जा। ए छोटकू, जाए दे, मेहरारू जूठ गिराए लग जाए त का भा? कौनो भैया भतीजा के बिटिया बेटवा हैं? का भौजी, तू हरदम हरदम मजा ले तू। हाथे से ना, जीभी तू चाट के साफ कर दे। मेहरारू तोहार है, कवन भतीजी है, भौजाई है? हर पग पग मजा ले तू चली आवत हूँ। अरे राम रे दा तोरी की। ये का फुआ मेहरारू मिली, अब हरदम मजा लेवावत, हमार भौजाई हरदम मजा लेवत। एके हम इतना परेशान करे है ने, आज वही दिन हमें देखे के पड़त। जैसे हम परेशान करे है, वैसे हमें फुहर मेहरारू मिल गई। का बताई सरवा, पूरा हमार जिंदगी झंड होई एकदम। चला अब हमही एके चावल फेंकी ले चली, साफ करी। ई खाए खाए गिराए रहे और हम साफ करी। जैसे जवन हम ई जैसन लागत कि हम मेहरारू भा हई, ई हमार मनई भई, वैसन हमें करे के पड़त। हाँ माई, हाँ माई, आज 5 दिन होई गेल कहे, अब आज समय तक पहुँच जाइले हम जानू। ए दुल्हन, एक लोटा पानी देता। हट तू बूढ़ा। देखा, का जानी कौने नशा में बा, बोलता ही ना आइबे, पानी मांगत है। हमरे बात के ध्यान करे, कहाँ माई ते जान बा, माई के लगे जाए। चली भैया, किचन में पानी दे दे, खाना बनाए ले। का हो? का हो? जानत है ना, आज 5 दिन होई गल और सांझी तक जाए के हमें यहाँ नैहरे। पैसवा के जुगाड़ त ना हो पाएस रे। काहे? ना हो पाएस और कैसे काहे? तू का कहले रे, 5 दिन रुक जा मलकिन, बस मिली पैसा तुरंते तोहे पाँच वाली साड़ी, 5000 वाली दिवाई दी। 2 दिन और रुक जा बस। का कहला है? 2 दिन। हमें नाही, हमें आज चाहिए, आज हमके शाम तक जाए के। आज ना हो पाए, जा हटा। कैसे कहला, काहे ना हो पाए? आज ना हो पाए। का? मूड ना खराब करा। मूड? हाँ। अब्बे तोहर मूड हम जैसन खराब करते, तुहू का जनबा रुका। का करबू तू, जा, जोन करब कर ले। बहुत दिमाग खराब करत है। दिगाड़ू, तू का हमके समझे है या? ऐसन तैसन मेहरारू, अब तोहर हम ना गुर्ची छोड़ा दे। दिवे बकना साड़ी, दिवे बकना साड़ी, दिवे बकना साड़ी, दिवे बकना साड़ी, पता? हाँ? दिवे बकना। अरे हमरे भाई। दिवे बकना। दवाई, दवाई, 2 दिन बाद। 2 दिन बाद, 2 दिन बाद कहबा। अरे भैया। 2 दिन बाद कर, 2 दिन बाद कर, 2 दिन बाद कर। अरे मोरे माई। नदी गोल से काहे नदी गोल? अरे, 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 बोला, दिवे बा कि ना? अरे, हट, हट, दिवे बा कि ना? रुका। अरे बेटवा, आज छोटकी पतोहिस पानी मांगे कहे, "हे बहिनी, पानी दे दे," सुनता ही ना, जान पर तो ओकरे कनवा ही जरिए बा। वो छोटका भैया चाहे जवन करावे, और उनकरे में इतना दिन बा, पानी न देही। मटकी चली के तकबौ ना किहेस। अरे, वो छोटकी पतोई है ने, बड़की पतोई हो तो घर भे लाइन पे ले ले तू। अरे माई बचा ले रे। का रे? अरे भाई, भाई, मारत बा, मारत बा। देखो तो, अरे भैया, मारत बा, मार, मार। सोचा है कि भाग के तो बच मार ना भैया, मार दे, मारे, मारे, माई। बचे नहीं दे। मारे भैया, टांग सांग कुल दर्द करत भैया, एकदम हालत खराब। बतिया का, पहले बात बताओ तो। हमसे 5000 की साड़ी मांगे रही, वो ना देवाई पाए, ना मारत गिरा गिरा। 5000 साड़ी कितने का है, तो ना देवाई दे चाहे खेत पे धई के। कहाँ देवाई दिलाई चाहिए? अरे भौजी, हाथ जोड़ के तुम्हें बहुत परेशान कर रहे हैं, लेकिन हमें बचाई ले, मान नहीं। से माफी मांगे कुछ ना होई, तो हमें दिवावा, हम कुछ देखो तो, देखो तो भैया। भाई, अब ताहू समझ। बचाई ले। अरे मेहरारू तू निपट लेत रहा, अपने मेहरारू से निपट नहीं पावत बाटा, मारता दो हुचा भन मुँह में। नहीं भाभी, बचाई, बचाई, बचाई। तैं अपन समझ क्यों बचाओ चाहे ना, जब हम अपने मेहरारू के पैसा देत रहे, तैं तुरंते आग छीन के लेके चला गया, मेहरारू के मन बढ़ावत है। तैं यानी बढ़ाए है, तबे तो भोगत है। गलती हो गई भैया, ना जानत रहे। माई देख। माफी दे दे। अरे, भौजाई के त इतना कब्जा में ले रहे हैं, उ शॉपिंग करे गई, 500 रुपया ले, तै छपट के लिए आए हमरे लगे, इतना बात बोले, अपने मेहरी के ना अपने बस में अरे भैया, अरे मारा, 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 ले जा, हम तो दूसर का कौनो बात है। रहन मेहरारू चूटी होथिन, चाहे जौनी ओर नचाए दे। उन्हें ना नचाई पावत है। ई करना चाहिए। मारा, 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 हमने दे छोड़। अरे, अरे, अरे। नचा के रख। अरे मोरे माई। नचा के रख दे। भैया, हाथ जोड़ थई, गलती होई गई, कुछ न कहो, कहा जौन कहे माफी दे दे, माफ कर दे जा। समझ में आएगी ना? हाँ भैया, समझ में आएगी। दूसरे के मेहरारू का ऐसे आदमी निगाह से देखत है ना, अपने कैसे अपने देखत? सही बात, अब समझ में आएगी। दिखाई दे। अरे, इतना ही ना, खेत में लैट्रिन करे, हमार पिटियन है, दुआरे गन्हात रहा। अब भैया समझ गए, माफ कर दे। अब भौजाई पे ना अत्याचार करबा ना? ना, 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 ना। आएगी ना सबक? एकदम सबक आएगी। दूसरे के लड़किया के हमने देख के जरबा ना? ना, एकदम ना। पैसा ना छिनबा ना? नहीं भैया, ना। अब सूटे उटे कथुआ ना करबा, तोर मेहरारू सूट पहिने त बाहरे जाता, घूमे जाता। हाँ? कुछ ना, एकदम अब फुल्की पानी अंदर अंदर चाट लिए के देबा कि ना देबा? अरे भैया, एकदम कुछ ना, कुछ ना। अगर मेहरारू का कदर करे जान गल होबा, तो 5000 के ना, 200 का साड़ी पहिने बा, तबो पहिने, बाकी मेहरारू का बहुत, बहुत सही करू भाई, सुधार दो इन्हें। ठीक हो। हाँ, सुधारही खातिर तो हम आए हैं। और जा, सुधर गया, जा, निकल ले। गोर करिया में भेद ना रखे के है। बाहर बेटवा, अब मेहर आई गई, अब जान गए भौजाई कैसे रहत हिन, मेहरारू कैसे रहत हिन। यही हमार बेटवा हमें जिए ना देत रहा, कहा उ तो शॉपिंग करे जात भौजाई। आओ चल, जाए दे। आइ सबक न सिखाए दे भाई, खूब मार को नहीं।